लकड़ी काट दे जा, बाँस उमा रखा है इतना, लेकिन तू सभे काटत नहीं गया ओका। खाए कि जाए के ओका लकड़ी काट दिया। ये लकड़ी काट जाए, लकड़ी रोज चिल्लाई है, लकड़ी काट दे जाए, इतना बाँस बल्ली धरा है, लेकिन ये सभे नहीं बनाते। ए, ये जने या, बैठा है यहाँ, घुस जाता है, नहीं लगी मजाल। ये मन कहा कि मारे का है, का है? का है? लकड़ी चिल्लाते हैं, काट नहीं सकते, आना थे बस खाली यही। हुआँ बाँस धरा, हुआँ बाँस धरा, कहीं से काट दिया, वो काट नहीं सकते। इन्होंने कहा कि मारी ऐसे डंडा जैठा हो जात। का जैठा हो जा, बतावत जाए हुआँ, का जनी का हुआ। का जनी का हुआ? और ससुर के नाती घाम वाम फुल होइल बा, कन्ना उन्ना झुरावे के बाकी बा, ससुर का करत रहे घर में। अरे लौंडे का करत हवे रे? का है? तू आगे दिमाग चाटे हमार बुढ़ऊ ने तो। जब देखा ससुर के नाती घोड़ा पे सवार रहेला। अरे ससुर के नाती उस काम वाम करबा कि दिन भर बैठ के मेहररुअन के मुँह तकबा और मोबाइल से बात करबा तू, हैं? बुढ़ऊ, कहीं कुल्हरी ले आई के दइ दिया इनका, काटने लकड़ी, खाना बनवे के लकड़ी नहीं ना। रोज रोज तोसे सबसे कहा जात लकड़ी नहीं, तुझे करते नहीं। नाटी के मारा दू डंडा ससुरा के एक एक गोड़ टूट जाए। ससुरा जब देखा गाँव में देखी तो ससुर पता ना के के बिटिहनी के साथे गाड़ी पे हाथ रख के घूमत रहे रही ससुरा। का है घूमत है बताओ बुढ़ऊ? तोही ताने कोलिया कोलिया घुस रही हिया हुआँ हम जाएगी। अब की कतौ अगर देखा जाए और लकड़ी ना काटे, एक हाथ गोड़ धइ के तोड़ दिया। अरे ठीक बात है, तू दे ससुर चढ़ुआई है राखी लेके न टपाटप मारा ससुर चू जाई नौकर, दे ससुर। दे। हाँ, हाँ, जाए कहा, तू जे हमार दिमाग ना अरे खा तो हाँ, दिमाग वैसे चल रहा है, ससुर, जब देखा तब ये ससुर तोरा के लकड़ी काट जाके बना। लकड़ी नहीं, नहीं, मोबाइल है नहीं। अरे यार, मोबाइल में तो का जात बुढ़ऊ। अरे ससुर, तू लकड़ी ना कटबे, होने जाके वही मोबाइल तू का करबे? घूमत रहा था। तो लकड़ी चाहिए ना, खाली काम नहीं करते। चुपचाप हमके मोबाइल दे दी है, ना बारह ससुर फुलौरी हटना निपट जाई तोहार। लकड़ी काट के जब, जब कहा जाए तब इतना फुलावत नुकरा। लकड़ी नहीं काटता। ससुर, जब देखा तब दिमाग चाटे रहे, कहे कि हमका लकड़ी नहीं देते, नींद नहीं देते। खाए के चाहे खाए ले, चला जाए। अरे, अपन हाथ गोड़ लगा के खाना बनाने का जाऊ। ससुरा। कुल्हरा का आदमी का करता है, लकड़ी काट रहा है। दिमाग चाट ले हैं एकदम से। चला, लकड़ी काट लो आज हम। चला, आज इतनी लकड़ी काट लो ना, इनके बुढ़ऊ के जौन है गड़िया में घुसवा देब सारे के जौन लकड़ी कहाँ काटे हुए। कहाँ काटी लकड़ी, वहाँ चिल्लाता है लकड़ी, लकड़ी। यही बसवा कोठिया काटे रही का? अब बुढ़ौना साथ चिल्लाए तो सारे के ज्यादा होए तो मरबो करब सारे के हम। चलिए अंदर देखी कितनी घनी है, कितनी घनी नहीं। लकड़ी तो ढेर ही है यार। वो पागल हंका इनका यार, यार, यही काटा बाज है। अरे भैया, ए। बैठे के रहा घर में, तू का, तू यहाँ आलू छोले आया? अरे बुढ़ापी में ठंडी के महीना में घर में बैठब तो टिघल जाइब हो, यही लिए धूप खाए आइल बानी हो। ये तो ना बस सेल जाबा। कहाँ जात हुआ हो? जाइत है झांखा लावे, छपरा भाले का। अरे बनरिया बहुत नुकसान करेली का हो? हाँ, हिसाब दावत यार। अरे हमहू यही बनरियन से परेशान बानी, यही खातिर झांखर रखे के बानी, छोटे तानी हो। तो रखाओ बा हुआँ डंडा लेके और का करबा? चला ठीक बा, हम चलत हई खेते। तो सुअर चराओ। अरे हम पासी थोड़ी हउए हो कि सुअर चराई। ए डंडवा दे कटवा गड़िया में डाउट निकल जाई हो। और ससुर के नाती देख चिरकुट पिरकुट सब ससुरा लागे, कपड़ा ससुरा सब बहा देवे ले सब खेतन में। के के हई? ससुरा हग हग के छाई छोपी लगौले बाने ससुर। ले चलत हई घर में लड़कन के पहिरे के हो जाई, होई ससुरा जैसे होई। कौनो आदमी देखात तो ना ह, लावा इधरे बैठ के बतला ली अपने जाने मन से, कौनो देखात तो ना ह। चल बुढ़ौना ही बसवरिया में घुस चल, चल। अरे, हेने बहुत बढ़िया जगह लागत हो, हेने तो कौनो देखात ना ह, बुढ़ौना घुस चल, यही में बतला ले चल के। बाहर तो ससुर सब देखे ले हो। अरे, ससुरा छोकरिया के नंबरवा केतना बाटे यार, भूल गइल बानी का हो, ना मोबाइलिया में सेव कइले बानी, मिल गइल। अरे। हेलो। अरे, कब से फोन लगावत रहली, कहाँ बिजी रहलू हो? इतनी लकड़ी काटी, हम का बताई, दिमाग खराब कर डाले बुढ़वा सार। का इनका सा कर घर में अपना घुसे घुसे। कहाँ आवाज आवत है रे, ये बुढ़ौना का? अरे सुना हो हमार बात, अरे तोहरा के बिना देखे हमार मन न लागेला हो। तू तो यार हमार बुढ़ौना बोलता है, जो ना सारी। अरे एक बात सुना हो, हम तोहरा से मिले चाहत नहीं हो, तनी हेने आवा तो यार, मिलल जाई तब मजा आई। दूरी से बात करे में मजा ना आवता हो। अच्छा बुढ़ऊ, रुका, हम हेने आवत ही, बताई तुमका। अच्छा बुढ़ऊ, तू हियाँ जुटे हा? अरे सुना हो, बिना तोहरा के देखे हमार आँखी ना लागेला हो। रात में जाइले तो हमरा के रजाई में नींद ना आवेला। अरे कम से कम एक बार तो मिल जा तू आके यार, बड़ा मन करेला हो। ओए ससुरा, हमरा कंधवा पे हाथ कौन रखले बाटे रे? ससुर के नाती। ए बुढ़ऊ। का करत हुए रे? तोहरा के भेजले रहली लकड़ी काटे के रे, का करत हुए रे? तू का करत हा हियाँ हो? अरे हम लेटरिन आइल बानी रे। तो लेटरिन करत हा कि हियाँ कौनो मेहरारू से बतियात बैठे हा तू? अरे का बात करत हुए रे? कहाँ मेहरारू से बतलात हई बुढ़ापे में ससुर, कहाँ ये चड्ढी कौन निकले है रे? अरे हे ससुरा, खेतवा में पड़ल रहल, हम कही उठा के ले चली घर में, लइकवन के पहिरे खातिर हो जाई हो। हाँ, चुप्पे चुप्पे हियाँ आए, कौनो मेहरारू से बतियात तू? अरे फर्जी मार पर कहिए ससुर के नाती, चोन्हियारी हटा आँखी लेके मार ससुर, दोनों बैठे में आँखी नीचे गिर जाई भुइयाँ में, समझ ले कि ना रे? समझ ले कि ना, बुढ़ाई गा है तब तो है सठियान है का तू एकदम से? का बात करत है ससुरा, हमरा पे लांछन लगावत है रे, तोरी ऐसी तैसी कहत है, चला जा न मारब ससुर लात तोरे। चला हम दादी बताई या घर में बता, चला। अरे राम, ससुरा जौने बात के डर रहे वही बात हो गइल। आज तो हमार लतियावल पक्का बात। अरे मुँहे साले। मोबाइल दिया हमका, देता। का रे ससुर, मोबाइल का? फोन लाओ बताई। अरे मोबाइल ना हो रे। जा लाओ, लाओ पकड़ हंसिया। अरे राम। फोन लाओ। बताई तो कभी हम। हे भगवान, तू हिन बचैया, आज तो लागत गट बाटे रे। हेलो। कहाँ लगावत हवे? रुक जाए, बुढ़वा। हेलो। अरे हेलो, कौन है रे? अच्छा, तुहन से बतियात रहा का? अरे के हो रे ससुर, झूठ झूठ हमरा के फंसावत है रे। बोलती है मेहरारू, अब बतावत हा, हियाँ हम हगे आवा ही। अरे हम लेटरिन आए रहली रे। हमका भेज दिया लकड़ी काटे बरे सारे के तू। आ तू सारे हियाँ मेहरारू बतिया आवा सारे के चुप चुप पे, हैं? अरे। ये काम करवा तू? अरे राम रे। बुढ़ापे में सब जाए तू। अरे, अरे, मार रे, मार रे, मार रे, बाप। अरे, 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 सारे तो हम दादी बताई थे। अरे, दवाई करावे के रहल रे, डॉक्टर भी है रे, डॉक्टर हुआ है, डॉक्टर से बात करत रहली हो। कहाँ डॉक्टर आए? अरे यार, आजमगढ़ के डॉक्टर हो रे। डॉक्टर, डॉक्टर नहीं आ रही, बताओ। अरे ससुर के नाती, डॉक्टर चाहे डॉक्टराइन होवे, चाहे डॉक्टर, सुई तो दोनों लगावे ले ना रे। सुई लगावे। का है तोहरे गाड़ी में? बहुत ही है का? ओए, आज पता चलल का रे तोहरा के? ओए। चुपचाप भाग जा, सारे हियाँ से, बता तो हम। भगवान ही तो। चल, लकड़ी काटे भेज दिए सारे, हियाँ फोन बतिया जाएंगे। चला सारे बताई तो दादी, चला। राम रे, रुक, पहले बेर लौंडिया से बात कइली, पहली बेर पकड़ गइली रे। बहू, चाहे इतना भगिया तो छोड़न सारे बहू। अरे राम रे, कहाँ जाई रे, कुछ समझ में ना आवता रे। एने गुजाट वाली है। कहाँ गा? कहाँ गा? ये घुसा है का? जगह हुआ। एने घुसा। अरे राम रे। कहाँ गवा भाई? हैं? कहाँ गवा साली? अच्छा, ये घुसे है तू। अरे ससुरा जान गइल का रे लागत है। ए बुढ़वा, ए, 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 ए। सारे हिम्मत भाग गया, ये सारे घुस गया। ओ दादी। अरे दादी, काहे बुलावत हवे रे? भाग के तू जितना है ना, आज सब तो बताऊ हम। अरे हम कहा भाई, छोड़ दे ए हमारा। दादी। अरे कौड़ा होए। आए। तो है, दादी घुरा दे। ए दादी। ओए। अरे अब तू अगर हिम्मत कहाँ है, तू ये दिन कहाँ है? ए, छोड़ दे रे, ससुर के नाती, बता ना का मारा ससुर, तोहरे जवानी में लौंडिया से बात करत रहले। हाँ, तो हम जवान हैं, तो बुढ़ा है ना। बुढ़ापे में क्यों बात करत है? अरे, तो तू का मर जाए, तब बात करब का रे?